आरती के माई, ओ आरती के माई, कहाँ हियू? का होय आरती के बाबूजी, का होय? अरे देखो, तू कहत रहिउ ना कि हमरे नीलम बिटिया के शादी नाई हेरत हो, शादी नाई हेरत हो। अब आज तोहरे नीलम बिटिया के शादी हम तय करे आइत है, और बहुत बढ़िया घरे तय करेन है। लड़का बहुत नीक है, और घर कुरिया खूब बढ़िया बना है, और घर कुरिया सब बना वना है, कंप्लीट है। का कहत हो पापा, नीलम दीदी के शादी तय होई का? अरे तो बड़ी खुशी के बात है। अरे नीलम के बाबूजी, ई जानो कि ई हमरे जिंदगी के सबसे खुशी वाला दिन आज है, जवन तू हमरे नीलम बिटिया के शादी तो कइ आयो। अरे हमें नाई पता रहा कि हमार नीलम बिटिया के शादी इतना जल्दी बैठ जाई। और हमें तो यही टेंशन रहत रहा कि जैसे तोहार बहिनिया नाई हमियात ही शादी करे खरती, ऐसे कहूँ हमार नीलम बिटिया ना हमियाए शादी करे खरती, तहाँ पूरा उमर कुआरे बैठी रहा है। अरे देखो, 40 साल के तोहार बहिन होई गए, अभी आज तक शादी नाई करिस। यह हमें टेंशन रहा, यही से हम कहत रहन, और लेकिन आज तू तय के आए शादी, तो हम बहुत ही खुश हन। अच्छा नीलम के माई, ई सब छोड़ो, हर बात मइहाँ हमरे बहिन के ताना बोली ना मारा करो कि शादी नाय करे, नाय हमियान, नाय हमियान। अरे ओकर मन नाय कहत है शादी करे तो नाय करिस। और कोनो बहिन ऊ है, और जब भाई कही कि हमार शादी कर दो तब भाई हम कइ देब शादी, ओमहन का करे है। और वैसे ई बताओ, नीलम बिटिया कहाँ ही? देखात नाय ही। अरे बाबूजी, नीलम दीदी गई ही पेपर दे, आज उनके पेपर रहा। अच्छा नीलम के माई, अब मुँह बनाए खड़ी न रहो, तोहे हम कुछ कहि नाई दिहन है। यह कहि देन है कि हमरे बहिनिया क ना कहा करो, तो उतने हम का गलत कहि दिहन है जौन मुँह बनाए खड़ी हुई गई है। और जाओ तैयारी वैयारी कइ लियो, और काल अइहैं लड़का वाले, लड़की देखे। काल ही अइहैं? हाँ, हाँ, काल ही अइहैं, जाओ तैयारी कइ लियो। ठीक है, ठीक है, जाइत। अरे हमरे भौजी कहिया हमरे बारे में पता नाई है कि कतना बड़ा दुख अपने सीने में दबाए हन, हम कतना झेलित है। अरे कवन बीमारी हमरे है, अगर हमार भौजी जान जाई तो हमें ताना बोली मारब छोड़ दे, लेकिन आपन बीमारी छिपाए हन, हम अपने तक रखे हन कि कहूँ हमरे भैया भौजी कहिया पता चली तो उन्हें लोग का बहुत दुख होई। अरे जहिया हमरे कैंसर के बारे में यहाँ इन्हें लोग का पता चली कि थोड़े दिन के मेहमान ही, यही से शादी नाय करत ही, तो इन्हें सबका बहुत ही दुख होई। लेकिन हम ई दुख बताइब नाही, हम आपन दुख कोही से बाँटा नाई चाहित है। अरे का करी, जब तक जीबै तब तक खुशी मन से जीबै, सबका खुशी खुशी जिए देबै। अपने दुख के बारे में बतैबै नाही हम। आपन दुख हम चाहे जवन होई जाए, कोही से बतैबै ना, हमार राज राजे ही रही। रजनी बुआ, कवन राज राजे रखबो, ना बतैबो, बताओ तो हम्मे। लाओ अपन आंसू पोछ ली, ना रोइब। हमार भतीजिन हम्मे बहुते मोहात ही। अब्बे हम्मे दुखी देखिहैं तो पूछे लगिहैं कि का भवा, काहे रोवत हो, तो हम्मे बतावे के परी। हमार 20 साल के राज आज खोले के परी। अरे नीलम, तू पढ़ के आई गयू? हाँ बुआ, हम पेपर दे रहन दिए, पेपर दे के आई गए। आज हमार पढ़ाई नाई रहा, पेपर रहा। आओ, कौने राज के बारे में यहाँ बुआ बात करत रहू? कौन राज ना बतैबो, अपनन तक रखबो? का बात है, बताओ तो हमसे, कोनो बात होइगा है का बुआ? अरे नीलम, जब तू सुन लिहू तो लाओ चलो तुम्हें बताइन दी। अरे भैया हमार आज गे रहा तोहार शादी तय करे, तोहार शादी तय के आए हैं। बहुत अच्छा घर परिवार मिल गा है तुम्हें। अरे बुआ, अबहिन हमरे शादी के करे कौन जरूरी रहा बाबूजी का? अरे इतना बड़ा फैसला हमरे जिंदगी के बाबूजी अपने मने से ले लिहिन। अरे एको बार हमसे पूछबो नाई करिन। ई तो नाइंसाफी करत हैं बाबूजी। अभी हम शादी करे नाई चाहत रहन बुआ, सोचत रहन पढ़ लिख के अपने पैर पर खड़ी हो जाई, तब फिर हम शादी करबे। और बाबूजी माई के तरह होई गए, जैसे माई कोच कोच के हमेशा कह रही शादी के करे खातिर हमिया जाओ, वैसे बाबूजी हमार बिना पूछन गए शादी तय के आए। अरे नीलम, आज तक के भैया तोहरे दोनों बहिन के प्रति कोनो गलत फैसला करिन ही का? नाही ना, अच्छे के लिए तो सोचिन ही। और वैसे भी अब तोहार उमर होइगा शादी करे के, और बढ़िया घर द्वार भैया देखिन ही, हुआँ तू आगे के पढ़ाई कई सकबो। ई नाय है कि तोहार आगे के पढ़ाई बंद कइ दिए हैं, जैसे हियाँ पढ़त हो वैसे हुआँ पढ़ो। और टेंशन ना लियो, भैया बढ़िया रिश्ता देखिन ही, अब मना वना ना करो, कइ लियो शादी, हमार बात मानो तो। अरे बुआ, उ सब तो ठीक है, लेकिन एक्को बाजी बाबूजी का तो हमसे पूछ तो लेक चाही। अरे उनके फैसला कहिया कबो हम इनकार करेन है? नाय करेन है ना, लेकिन एक बार उन्हों तो पूछ लेक चाही। ऐसे बिना पूछे गए शादी तय कर आए। अरे पता नाहीं, हमार मन ना कहत करे तो। अरे देखो नीलम, अब तोहार बाबूजी जानत हैं कि जौन हम कहबे वह हमार नीलम बिटिया करिहैं, तो पूछे के हमहन कौन जरूरत पड़ा, आय? और वैसे भी कई तो नाय आए हैं ना, खाली तय कइ आए हैं, सदिया तो नाय कइ दिहिन ही। और अबहिन भी अगर लड़का तुम्हें काल देखे आई, अगर ना पसंद होई तो ना पसंद कइ दियो, और का। अरे सरोजनी बुआ, तू तो जनते ही हो कि हम बाबूजी के पसंद नापसंद का कभो इनकार करेन है? अरे बाबूजी जहाँ हमार शादी कइ दिहैं, हम वहीं चली जाबे, चाहे वो घर परिवार अच्छा हुए या ना अच्छा हुए। अरे जब तुम्हें अपने बाबूजी पर इतना भरोसा है, तब फिर काहे मुँह लटकाए लिहू, आय? तोहार बाबूजी तोरे लिए अच्छे ही करिहैं बिटिया। अरे दीदी, तोहार शादी तय होइगा, तुम्हें पता नहीं चला का? अरे पता चला आरती, पता चला। तो दीदी, तू ये शादी से खुश नाहीं हो का? अरे नाहीं आरती, ऐसन बात ना है, पर अबहीं हम शादी नाहीं करा चाहत रहन। दीदी, रोवो ना, नाहीं तो अब जाबे हम बाबूजी से कहइबे। नाहीं आरती, तू बाबूजी से कुछ न जायो कहे, हम बताए दीत है। बाबूजी, बाबूजी, तू हियाँ पानी भरत हो? वहाँ दीदी सुनिन ही कि हमार शादी तय कर दिया हुआ तो रोवत ही। का कहत हू आरती बिटिया? नीलम बिटिया रोवत ही, ई काहे? अरे, शादी तो करही क है बिटियन कइहाँ, उ बौड़ही ही बौड़ही। अरे, सब बिटियन का एक ना एक दिन तो ससुरार जाही क परी शादी कई के। कोई जिंदगी भर थोड़े ना बिटियन का घरे राख पावत है। चलो चलित है, देखित है काहे रोवत ही। तू ये पानी देखेउ, हम जाई देख के आइत है। अरे का कही, दीदी के शादी के खबर सुन के हमही कइहाँ इतना टेंशन है कि दीदी हमरे घर से चली गई हैं, तो दीदी कइहाँ काहे ना टेंशन रही। अरे शादी ब्याह होत है तो हमें खुशी है, लेकिन जवन हमार दीदी चली गई हैं, ई हमें बहुत टेंशन है, यही से तो हमही दुखी हन। नीलम बिटिया, काहे कइहाँ दुखी हू, आय? पहिले ई बताओ, आज तक के तोहरे दूनो बहिन के लिए हम कुछु गलत करेन है, आय? नाही ना? तो तू ऐसे कैसे सोच लिहू कि तोहार बाबूजी तोहरे लिए कुछ गलत करत हैं? अरे तोहरे लिए बिटिया हम कुछ गलत नाय करित है। अरे एक ना एक दिन तो सब बिटियन के शादी करे के रहत है। और तोहार माई रोज कहत रही, तू नीलम बिटिया के शादी नाई तय करत हो, शादी नाई तय करत हो। तो यही से शादी तय कइ आन है बिटिया। और रोवो वोवो नाही, काल लड़के वाले तुहैं देखे अइहैं, काल न जायो पढ़े वढ़े, आय बिटिया? हाँ बाबूजी, काल हम न जाबे पढ़े, लेकिन अबहिन हम शादी करे के नाई कहत रहन बाबूजी। ई तो हमें पता है कि हमरे लिए जौन भी कुछ करबो, वो हमरे भलाई के लिए ही करत हो, लेकिन अबहिन हमार मन नाई रहा शादी करे कइहाँ। सोचत रहन कि हम पढ़ लिख के जज बन जाई, अपने पैर पर खड़ा हो जाई और तोहरा सबके गरीबी दूर हो जाए, तब हम शादी करी। अबहिन हमार मन नाई रहा। अरे बिटिया, गरीबी अमीरी तो लागई रही, लेकिन अब तोहार उमर होइगा बिटिया शादी करे कइहाँ। अब देखो अकेले तू ही, अरे एक ठो बहिन ही, एक बिटिया और ही, उनहू दू जन के तो करे क है। और बहिन अगर कही तो बहिनियो करे क है शादी ब्याह, तो एक एक जन के करे रहबे बिटिया, तो हमें छुट्टी आई तो रही। ठीक है बाबूजी। ओ, ठीक है, रोयो वोयो ना, हम जाइत है खेते, तुम्हें पानी भरत रहन। वही आरती कइहाँ छोड़ आयन है, वही देखत ही पनिया, और जाई हम सींची ऊंची आवे आरती घरे, तैयारी वैयारी करे कुछ, काल सभे देखे वाले अइहैं तुहैं, तब कुछ काम धंधा कई ढारें, घर कुरिया बढ़िया से धोए सफाई दिए, ताकि आवे तो ई ना कहे कि भतलईपन है हियाँ, हम शादी ना करबे। सब कुछ उन्हें पसंद आवे के चाही। का करी, बाबू के समनवा तो कह दिहन कि हाँ, काल न जावे पढ़े, सदिया आवत है देखे वाले, तय कई लेवे, लेकिन हमार जियरा नाई कहत है सदिया करे, लेकिन अब बाबू के बात है, अब तय कइ आए हैं तो कौनो विधि से तो शादी कई लेवे, का करबे। आवा जाए समधी, आवा जाए, बैठा जाए, आवा जाए। नीलम के माई, ओ नीलम के माई, समधी आइ गे, आओ लेके आओ पानी वानी। अच्छा समधी, नाश्ता पानी तो बहुत बढ़िया करायो है। अब बिटिया के बुलाओ, बिटिया के देखा वखा जाए। वैसे लड़किया तो ठीक ठाक देखात ही, नीक देखात ही, लेकिन यह थोड़े मोट ही। अरे सुखे के माई, चुप रहो, मोट ही तो यसे का हुआ? अरे दहेजवा पौतन हम तो चाहे करिया हुआ तब्बो हम कई लेतन बिहावा। दहेजवा न दीहे हचक के, जहाँ बैठी जहाँ चुप्पे बैठी रहो। वैसे लड़की पसंद ही, लेकिन लड़की के यहाँ खाना पानी बनावे का आवत है? और वहका का कहत है, पिज्जा, बर्गर, चाउमीन, टिक्की सब बनावे का आवत है कि नाय? नाही सासू अम्मा, हमें सब कुछ बनावे का आवत है, जवन कहबो तवन हम बनाए देबे। लड़किया तो समझदार देखात ही, हम एकरे मोटाई पहिया न जाबे, हम यही से शादी कई लेबे तय। अच्छा, तब हम का समझी, ई रिश्ता पक्का समझी? हाँ हाँ समधी भाई, ई रिश्ता पक्का समझो, लेकिन कुछ लेन देन के भी बात होई जाए। हाँ हाँ समधी भाई, लेन देन के बात तो होइन जाए। कतना लेबो देबो बताई दियो। अच्छा, लड़की के यहाँ कुछ बात वात करे होई तो हमरे लड़का सेती, तो जाए के कह आवे, और का। जीजा जी, हमार दीदी पसंद ही तुहे कि नाय? अरे हाँ हाँ, तोहार दीदी तो हमें पसंद ही, लेकिन एक बाजी अपने दीदी से पूछ लियो कि हम उन्हें पसंद हन कि नाय। तब जब हमार दीदी तुम्हें पसंद ही तो जा हमरे दीदी से बतियाए आओ, जौन बतियाए होई तो। हाँ हाँ, जाओ बातचीत कर लो, हम तो पहले से कही थे। ठीक है, चलो। हाँ समधी, तो अब लेन देन के बात करो, कतना लेबो देबो? अब समधी, अब तू से काव कही, 21 लाख रुपया तिलक दई दिहो, और 1 तोला के जंजीर दई दिहो, और आधा तोला के अंगूठी दई दिहो, और विदाई में यहाँ fridge, cooler, washing machine, sofa, अलमारी, बेड, सब भैया ओरिजिनल दिहो, कंपनी मेड। अरे का कहा जाता समधी जी, अतना तो हमरे पहुँच नाय है दिए भरे। अरे हमरे एक्कै बिटिया थोड़ी नाही, हमरे एक बिटिया और ही, भाई एक ठो बहिन ही, हमही नम्मई दू दू शादी करे के है। और जब हम अपन पूरी कमाई एक्कै लड़की में लगाई देबे तो दुई के कैसे करबे? अरे समधी जी, ई तोहार समस्या है, हमार नाही। अगर तुहैं रिश्ता नाय करे के रहा, नाय तुहैं दिए भरे कतना रहा, तो फिर हुएँ घरे के रहा देखे, हुएँ मना कयो त्यो। का करे हमें हियाँ बुलायो है, अपने दुआरे बुलाए के हमार बेइज्जती करत हो? अरे जी, कुछ कम कइ दियो। चलो, 1 लाख कम कइ दिहन, और का, 20 लाख चाही। और जौन सब ऊ सब सर सामान है, वहाँ कुल मा कुछ न कमी हुई पाई, अतना चाही। चलो, ठीक है, और का, ई रिश्ता हमें मंजूर है। अरे देखो समधी जी, एक बाजी दई लइके शादी कइ देबो बिटिया के नीके घरे, तो जिंदगी भर बिटिया ऐसो आराम तो करी, हमरे घरे रानी बन के रही, रानी भर के। और दुखे घरे कइबो तो तुम्हें तो जिंदगी भर दुखे करे के पड़ी। अच्छा तो ठीक है समधी, हम सब चलित है। अब हुआँ पंडित सेती दिन तारीख निकरवाए के तोरे लगे फोन करके बताए देबे, और का। ठीक है समधी जी, ठीक है। सुखे, ओ सुखे, चलो भैया चला जाए। आइत है बाबूजी, आइत है। चलो चला जाए। अरे भैया, अतना दहेजवा देख तो हाँ हाँ भर दिहो, लेकिन कैसे देबो? अतना पैसवा है? अरे बहिनी, कौनो मेर जौहाइब और का करब? तो तुहसे का, चाहे जवन मेर जौहावे, जौहावे कुन्हे है, करे कुन्हे है कि तुहे करे है? तू तो सोचते हो कि तोहरे खातिर हमार बिटिया कुआरे बैठी है, बियाह ताई ना हम आए। अरे आरती के माई, तुसे कतना बाजी कहन है कि हमरे बहिन का कुछ भी ना कहा करो, लेकिन तू मानत नाई हू। अरे हाँ, हमरे गलती तो तुहे नजर आवत है, इन्हें नाई देखत हो कि का कहत ही। अरे जैसे अपना नाई करी वैसे हमार बिटियो ना करे, कुआरे बैठी रहे। अरे इनके महतारी मर गई, अगर इनहू मर गई होतिन तो हमरे जीव के तो खइहस खत्म रहत। अपना मर गई, चली गई, लेकिन इन्हें हमरे मूड़े के बवाल छोड़ के चली गई ही। बस आरती के माई, जितना बोली उतना बोली, अब चुप रहो। अब आगे अगर एक जबान हमरे बहिन का कुछ कहबो तो जान लियो हमसे बुरा कोई हुई नाही। अरे हम जाइत है, का करे तोहरे बहिन का कुछ कहबे? अरे बहिनी, तुसे हम हाथ जोड़ के विनती करित है कि तुहू बियाह करे के दाई तैयार होइ जाओ। ठीक है भैया, अबहिन तो हमार मन नाय है, लेकिन जब मन कही तब बताई देबे। का करी, आजिन शादी है, अबहिन आरती के बाबूजी पैसा जउहाई नाई पाइन, का कहा जाई समधी सेती। आरती के माई, 15 लाख के जुगाड़ कउनो मेर होइ पाइसी, और सर सामान पूरा खरीद लिहन है। अब 5 लाख का जुगाड़ नाई होइ पावत है, अब का करी? अब शादी मूड़े प आइ गवा, अब मनो तो नाई कइ सकित है कि व्यवस्था नाई होइ पावा। अब का करी, हमरे समझ मा कुछ नाई आवत है। अरे आरती के बाबूजी, अब का करबो? समधी सेती चुप्पे में कहि दिहौ कि नाई होइ पाइसी व्यवस्था, बाद में दे देबे, और का, समधी मान जइहैं। ठीक है आरती के माई, अब यही करही के परी, और का करी, अब दूसर कउनो चारा नाई बचा। ओम मंगलम भगवान विष्णु पुंडरीकाक्षाय तनो हरि। अब सात जनम तक के तोहरे दोनों जने फेरा मइहाँ बंध चुक्यो है। अब शादी संपन्न हुआ। अरे पंडित जी, बंद करिए ये शादी वादी को, इस शादी को हम नाई मानबे। और शादी होइगा है तो ऐसे का, हम अपने लड़का के लिहा जाइत है, हम बारात विदा कराए दुलहिन ना लेके जाबे। अरे हमार बेइज्जतिन तो भवा है, और का। अरे खाना मइहाँ रसगुल्ला चलाइन, रसगुल्ला, और हो पनीर के सब्जी और पूड़ी वहौ नाही, और चावल के जगह पइहाँ पुलाव नाई खवाइन ही, घर के चावल खवाइन ही, चावल। और दहेज जतना मांगेन हा, वहू मइहाँ कटच्छर 15 लाख दिहिन ही। और बेड, फ्रिज, कूलर सब कहना हमें कंपनी के दिए हो, वहौ सब लोकल दिहिन ही। उठ भैया, चल, चलो घरे चलो, अब बारात ना जाई हियाँ सेती। अरे समधी जी, अइसन ना कहव, हम तोहरे पैर मइहाँ आपन पगड़ी रखित है। अगर तू हमरे लड़की का इहाँ विदा कराए के ना लइ जाबो, तो हम गाँव गढ़ी मुँह कैसे देखाए पइबे? दुनिया समाज हम्मे बोली ताना मारी कि तोहरे लड़की मइहाँ कउनो कमी रहा, तब्बे बारात वापस चला गा। अरे हम तोहरे पगड़ी का इहाँ लात मारित है, लात। उठो सुखे, चलो, चलो घरे चलो। हम बारात आपन लिहा जाइत है, तोहरे बिटिया के विदा कराए के ना लइ जाबे। अरे जब तुहें गाँव समाज के इतना ही डर रहा, तो जितना मांगे रहन उतना दिहौ काहे नाय? का कहो? तू बिटिया विदा कराए न ले जाबो? अरे तोहरे घरे हम खुद न जाबे, खुद। ऐसन रिश्ता कहिया हम थूकित है, थूकित। अरे भिखमंगा हो, भिखमंगा। हमार बाबूजी इतना सब कुछ दे दीन, तब भी तोहरे लोग कहिया कम है। अब आपन कलेजा निकाल के दे दें का? और जाओ, जितना दिहिन ही हमार बाबूजी, सब लेके आओ। पहिले दे दो पैसा कौड़ी हमार सब, तब अपने लड़का के लेके जाबो। तोहार लड़का कहिया हम कैद करे हन, जाओ, लेके आओ। अरे समधी जी, ई का होत है? अरे इतना बेइज्जती कराए उ कम है का? जौन तोहार बिटिया बंदूक चलावत ही हमरे ऊपर आए। अरे अब तोहार बिटिया अभी है कुल करे के रही गवा। अरे नीलम बिटिया, रहाई दे बहिनी, का करत ही? रहाई दियो, रहाई दे बहिनी, रहाई दे नीलम बिटिया, रहाई दियो। नाही बाबूजी, आप तो चुप रहबो, अब हम बात करबे इनसे सब।